का करी, तब बताओ? ठीक है, और का? हमरो जिंदगी कटी का फिर ना लौटी का ई सुख हमरे? अरे तो कटी काहे ना बहिनी, जब दुइ दुइ मर्दे कमाई खाती तो कटबे करी। का काकी कहत है, दुइ दुइ मर्दे के मतलब? हाँ। मतलब का कहा चाहत हो तू? बाबू ललवा के यहाँ राखत ही हूँ। क्या का? बाबू ललवा के यहाँ, प्रधान भैया के यहाँ बढ़िया रुपया दियत हैं तहार। कहत रहन अम्मा ना कि 2 दिन से सब्जी उब्जी नाय लइका आना, पैसवे नाय रहा, कुछ पैसा दे देती। नाय है तो भैया से मांग के दे दियो। अरे उनके लड़के बच्चे हैं, भले से जानित है, लेकिन कमात है, कह दियो दे दिए 1-2 हजार रुपया। जानत ही हमार मजबूरी सब है। अब तू नाहीं समझबू तब अब के समझे और के बैठा है हमारा। हमार आदमी होतिन तो ऐसन हमें कब्बो दिक्कतिये ना हुए, ना ही तब्बे तो दिक्कत है। तोहरे पैसा ना है? चलो ठीक है, अगर हम लड़का होइत तो हिस्सा न लीत? हिस्सा लियतन। तू तनिको भर मजबूरी नाय समझत हो हमार। 2-4 महीना समझी हो, तब से ई नाय सोचत हो कि कैसे खात ही, कैसे रहत ही, कैसे का करत ही। चलो ठीक है, और का रखित है। महतारी बाप केहू नाय कामे आवत बाटे। पैरिया मस्त लागत है। काकी, का करत ही बैठी के? जुड़ाइत है बहिनी, कौन है लकड़ी रखावत है, कुल लकड़िया हमार चोराए जात है। अच्छा। हाँ। बड़ी गर्मी है। गर्मी तो है ये है, जुड़ाता है बैठी यहाँ, छाँव है, तनी बयार चलत है। और कहो, खाई पियो? खाएन पियन काकी। और हाल चाल बढ़िया है? हाँ, हाल चाल बढ़िया है, अपने सुनाओ। हमरो ठीक है, तोहरे लगे आ रहे हैं, एक ठो काम रहा काकी। कौन काम? तोहरे सब्जी लाग है, तनी एक जोन भर के सब्जी दे देती हमें। हे बहिनी, सब्जी तो लाग है, लेकिन ऐसे तो काम धंधा हमरे लड़को के नहीं चलत है, और वही जौन बोए हैं वही बल पर हमहू बैठी हैं, हमरो घर चलत है वही बल पर। हम दे अरे ना तो पाए। का काकी, एक टाइम के दे देबू तो कुछ हुई जाई, कहूँ तोहर घट ना जाई, इतना कुल खेतवा में बोए है, वहाँ लौकी लाग है, तरुई लाग है। ना जाई, लेकिन अब हम तुहई दे दी, 10 जनी औरो कहे हमें दे दियो, तब हम का खाइब? हम तो देहिन भरक रह जाबे। तो बहिनी, कुल मिला के हम दे ना पाइब। गौवा भर में हम बतावे जाबे कि हाँ, हम लइका आए हन नहीं खिया से। उ सभे जान जात है कि हाँ, उनके के हाँ लाग है, चली मांग रहे, तो बहिनी, हम केका केका मना करब, वही बल पर हमार घर चलत है, हम दे ना पाई, पैसा कौड़ी से हमरे है नहीं। अरे काकी, तुसे हम झूठे बताए दिहन कि खाए हन, 3 दिन से नाई खाए हन काकी। दे देतू तो बहुत ठीक रहा। हे बहिनी, चाहे 3 दिन से नाई खाई हो, चाहे 5 दिन से, अब तेमा हम का करी बताओ? मने तोहार करेजा एकदम पत्थर काकी आए। तब का करी बहिनी, चार ठो लड़कियां हैं हमरे, सब हम सबका बटबे करबे, और पैसा कौड़ी हाथे में नाई रहते तो कैसे हम घर चली? ठीक है काकी, और का, ना दीबू तो कोनो बतिये ना है, अपन जुबान बेकार करे ना का। वो बात ना है बहिनी, मेरा है ये ना तो हम कहाँ दी। प्रधान जी, जय राम। जय राम, का हाल है बाबूलाल? बढ़िया है। बैठो, बैठो। कहाँ रहे हो? आए ना थोड़े काम से तोहरे लगे प्रधान जी। बताओ। काम हमार नाय रहा, लेकिन अब तुही कहा तो समाज सेवा करा करो, तो भाई हम अब जैसे असल में यह बात ई है कि हम हन प्रधान, वो तो और है। तुमका का लड़ावे वाले हन? बीडीसी। बीडीसी। अब जब बीडीसी लड़बो ही भैया, तो गांव में यहाँ अगर समाज सेवा ना करबो, तो कैसे तू बीडीसी जीत जाबो? देखो प्रधान, चाहे बीडीसी जीती और चाहे ना जीती, और चाहे तू प्रधानी जीतो और चाहे ना जीतो, हमरे सब शुरुए से जब तू प्रधान नाय रहो, हमहू कुछ भाई नाय जाना सुनत रहन, तब्बो हमरे चाहे जेकर मदद करत रहे। अरे भाई, समाज सेवा तो शुरुए से करा जात हो, के बात नाई है। राजनीति अलग बात है। आए ना प्रधान की वो भाटे के मेहररुआ बड़ी परेशान रहत है। का होई गा हो? ईटा गारा दिए जात है शायद यार। ई का है? बड़ी तरस लागत है बेचारू, जब रह नाई गए अपना, और हम सुने न कि ओकरे नैहरो वाले कोई नाई सुनत। तो एक काम करो यार, हाँ। ओके आधार कार्ड ले आओ, हाँ। और फोटो ले आओ, मोबाइल नंबर ले आओ, हाँ। और ओकरे बाद में ओके विधवा पेंशन बनवाई दी, खर्चा बर्चा पावा करे आपन, का करे के? वह चीज है प्रधान, हमरे दया लागत है बेचारी के। एक दिन हम देखे ना, आपन गौंवा छोड़ के दूसरे गांव जात ही, ईंटा गारा देत ही, तो अपने गाँव के बेइज्जती होई कि ना होई? तो होता है भैया, लेकिन अब का करबो, मजबूरी है, या तो उनके घर के खर्चा उठाओ। अरे तो देखो प्रधान, उठावे के तो अब तैयार हो जाई कि हाँ भाई खर्चा उठा, समाज में है बेइज्जत हो जाबो। अच्छा ठीक है, वो हम तो कहत रहेन ना। हाँ। आधार कार्डवा उनके ले आओ। हाँ। फोटो, अब विधवा पेंशन बन जाए। हाँ, बनवाई दी, उनके कागज पत्तर दे दियो हमें। और रही बात खर्चा बर्चा के, तो खर्चा बर्चा हम अपने लग से लगाई देब, उनके कमवा होई जाई, कुल मिला के पावे लगी हैं। हाँ। और खाता वाता खुला है? अब एका तो बात नाहीं किहे हम। तो खतवा पूछ लो, काहे से कि खतवा तो लागी, पैसवा खतवे में आई उनके। हाँ, हाँ, मजबूर ही बेचारी, हम तो इतना तक सुन पाएन है कि सब्जी तक नाहीं रहत है बनावे खातिर। अरे नाही हो, साग सब्जी वाला बात रहा है तो आदे हमरे पच्चू खेतवा में यहाँ लाग है। हाँ। हाँ, ले जाओ, तूर के दे दियो अपन बनावे खाए। अब बताई दे वही में कि तू ले जावा कने का। हाँ, हाँ, कौनो दिक्कत नहीं, बताई दो, बताई दो। हम घरे बताई दिए अभी, केउ टच ना करिए उन्हें। हाँ। ठीक है, और का प्रधान, कौनो बात ना। जाओ, उनके आधार कार्ड और फोटो। ठीक है, ठीक, वो सब हम ले आए। हाँ। वो सब ले आए। और खतवा वाला पूछ लियो भाई। ठीक। ठीक, ठीक। और सुनो। हाँ। कुछ रुपया लिहा जाते हो। दे दियो भाई, साग सब्जी लावे खाए। और जैसे हम बताए दिए भाई कि भले से कि सब्जी हमरे न खेतवा से खाए, लेकिन किराना वराना के सर सामान कहीं तू ले आए। ठीक, ठीक, 1000 रुपया लिहा जाओ। 1000 रुपया तू दे दियो, 1000 रुपया अपने लग से मिलाए के 2000 रुपया दे दी, कुछ राशन पानी भराए। हाँ, ठीक, ठीक, कौनो दिक्कत ना। अब बाकी वका सब लेके आए तब मिलब। ठीक, ठीक भैया, ठीक, नमस्कार। नमस्कार। लाओ विचार ली, जौन नीक हो, जौन निकाल ली। भौजाई। का हुआ भैया? खड़ी हो। का हाल? हाल चाल ठीक है भैया, अपने बताओ। बढ़िया। ये प्याज कहाँ से लाए? अरे गउँवा में की निरहू दई दिहिन है। अरे तब ये सड़ा सड़ा लेके आयो है? ऐसे ले आए ना भैया, हम कहेन जौन नीक होई, जौन विचार लेबे। या तोहार भैया ना है कि हमें नीक खवाई, सड़ा गला दई दियत है, जौन मनई उहे खाई लेत है, का करी। ना तो भौजाई देखो, ये प्याज ना खाए, ठीक है? ये का सब इतना दई दियत हिन, बहुत बड़ी बात है भैया। हम जानित है, यह जमाना में यहाँ कोई कोई के भला करे के राजी ना है, ठीक है? यका ना खायो। एक काम करो, चली जाओ बाजार। अरे भैया, कहाँ पैसा कौड़ी धरे ही, बजारे चली जाब, यक्को रुपया ना है हमरे, तो केहू से कहित ना है। काहे परेशान? यह ल्यो पैसा, एक, दो, तीन, चार, यह ल्यो 2000 रुपया, ठीक है? और जाओ बाजार से राशन लेके आओ, जवन ना होई। हाँ। ठीक है? तेल, नून, जवन ना होई, जवन तोहरे सब खरीद के लाओ। ना है भैया, तेल एक बूंद ना है, ऐसन नमक ना बा हमरे। मंथरा काकी से गए रहन, कहन थोड़े सब्जी दे दो अपने खेतवा में से, ना आई दी। तू का करे डायनियस मांगे गए रहा भाई? तू का जानत हो कि वो समाज में खाली आदमी का बेइज्जत करे खातिर लाग रहा थी बस। बड़ी मुसीबत है भैया, अब का देखो, बताई? मुसीबत रही। तोहार बहुत बहुत धन्यवाद। अरे, ऐसा कुछ ना है। ठीक है? में दे दियो तो। देखो भौजाई, गाँव गढ़ी में है, हमरन के फर्ज है। ई 2000 रुपया भौजाई ना, हम अकेल ना दिहन। 1000 रुपया प्रधान जी दिहिन। प्रधान जी दिहिन है? हाँ, वो कहिन ही कि भाई कौनो चीज के दिक्कत ना होए हमरे क्षेत्र में, अगर ऐसन घटना घटा है, हाँ, हाँ। तो कोई हम बताए ना हो, एक दिन देखे ना तोका भौजाई कि गई रहा ईटा गारक काम करे। अब तो हमें तकलीफ भवा भाई, 1000 प्रधान देहन, 1000 हम देहन है, ठीक है? तू आपन सब सामान लाओ। ऐसे जियो, खाओ, खुशहाल रहो भैया, हमारा आशीर्वाद लागे तो 1000 से 2000 बढ़ंतरी होई। हाँ ठीक है भौजाई, सुनो, प्रधान जी कहिन ही कि तोहार विधवा पेंशन बनवाए दी, तो आपन आधार कार्ड, फोटो और बैंक खाता खुला है? हाँ, खुला है खाता। तो बैंक पासबुक। हाँ। यका दे दियो, ठीक है? तोहार बनवाए दिया जाए पेंशन। हाँ। और 2-4-6 हजार खर्चा ओहू से आवा करी। ठीक है भैया, इतना सोचत तो हो कम से कम हमरे बारे में। हमार महतारी बाप हमरे बुरे वक्त में ना आए होत हैं भैया। अरे, बुरे वक्त में कोई नहीं काम में आवत है भौजाई, ठीक है? और सुनो, प्रधान जी के खेते में की जौन सब्जी तुहका चाही सब लाग है, जाए तोड़ रहे, जब कोई कुछ कही तो कह दो प्रधान जी हमसे कहेंगे, ठीक है? भैया, उनके घर केउ बोले वाला कोई ना बोली है, प्रधान कही नहीं हमसे। हाँ, ठीक है, जाए तो भौजाई, हाँ। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद। अरे, कौनो बात ना है भौजाई, ठीक है, तू परेशान ना हो, ठीक है? हाँ, कौनो चीज के काम लागी तो फिर से बताए। ठीक है, ठीक है भैया। हमरे गाँव के लड़के हुए, इतना समझदार तो हैं कम से कम। भौजाई। का है भैया? का हाल? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है। अरे हाथ गोड़ धोइबे हो का, नल बैठी? नाही भैया, नल पे ठंडा है, जुड़ाई था बैठी। अच्छा, अच्छा। चलो पानी पिए आया हो? हाँ, प्यास लागे रहा भौजाई। तब्बे तो इतना गर्मियान हो, कहाँ रहे हो? अब पूछ लिहो तो बताएं दे भौजाई। ज्ञान है ना? जैसे भाटे भैया रहे ना आएगी। हाँ, वो तो जानी थी। तो उनके मेहरारू बड़ी परेशान रहा थी। तो उन्हीं के यहाँ तनी कुछ खर्चा उर्चा दिए चला गए ना, हाँ भाई, कि आपन तेल साबुन जौन ना हो, जौन खरीद लिए। हाँ। बात तो तोहार सही है, निकल आज मदद करत हो, काल उल्टा पुल्टा कई के ना बझाए दे हैं। बझाए दे हैं? तब का? काहे बझाए दे? हमें सही नाय लागत हुए। देखो भौजाई, कोई के बारे में है यस नाय करे के चाही, वो मजबूर है बेचारी, तब ओकर मदद कइ दी थे भाई, नाय तो ऐसे हमरे शौक लागे कि हमरे रुपया पैसा बाढ़ा। बात तोहार सही है, निकल अब नाय समझत है तब का, निकल मदद करे वाले में बात जात है, बझाए दे हैं एक दिन। अरे भौजाई, तोहार बात तो अजीबो गरीब रहत है भाई। आखिर तोहरे सथवा अब यह घटना भवा रहत तो हम तोहार मदद ना करी, तो तू हमें बझाए देती हो? अरे तब जैसे हम तुम्हें बताई थन, ऐसे और कोई बतावत। पनिये न पीबे, ठीक है, तोरे बगली बैठे बेकार। अब जा भैया, तुम्हें नीका बात बताए, तुम्हें बेकार लागत है तब का। और उखड़ माखड़ चीर दिन, अब एक दरवाजा बनी। का के? दिमाग खराब कर देते हैं कि एक जने। का चिल्लात है तब है ना वैसे? ये पटरा चिरवाना बनी, दरवाजा बनवावे कतरे बे के दरवाजा बनी? नाय बनी, नाय देखात है। कहत रहन न का के? बाबूलाल जो है, भाटे दुल्हन का जानते ही हो, उनके आदमी नाय है। हाँ बहनी, कहा हो? तो ऐसा है तो उनके घरे जात हैं, बड़ा मदद करत हैं। मदद करत हैं, हमें तो लागत है राखत है। ऐसे कुछ हमहू लागत है, निकल कह नाय पाइत है। तब माने राखत है ना, कहे वाली कौन बात है? केकरे कते सजा सवरत है? नहीं करती। तब का? का कहा हम कहन, हम समझान, माने तब देखत नहीं कौन मेर के पहिन ओढ़ के रहत ही, यही मेरे नहीं करे के चाही। ना करे के चाही, निकल अब का करें? घरो तो चलावे के चाही। तब माने, अरे बहिनी, तब घर चलावे के लिए उल्टा पुल्टा काम करे के चाही, मेहनत मजूरी भी कर सकत रही। उ तो बात तार सही है, तो मेहनत करा चाहत ही। हमें तो एकर चाल चलन ठीक नहीं लागत है। तब वह हम समझावत रहन बाबूलाल कहिए, तब कहत हैं, अब आदमी ना आए हैं, तब एक पाए मदद उदद कई दीत हन। हाँ, दहिजरी पूत वैसे हइये जन लबर लबर करत हैं। वह तो कही तो तब हम कहन कि मदद आज तो करत हो, काल के दाई फंसाए दिहे, तब का करबो? कहत ना फ्री में आजकल कोनो मदद नाहीं करत है, बिना लालच के कुछ पावत होइहैं तब मदद करत हैं। तब वैसे क्या लाग रही झुरावे? अब उनके नाई दिमाग आवत है, तब का हमार लोग के काम रहा बतावे, कहीं हम नाई समझे तो कोई का करे? है बहनी, दुनिया है, कोई कुछो करत है, कोई कुछो करत है। का के बतिया तोहर सही है। आए रही हमरे के यहाँ सब्जी मांगे, बहुत रोवत रही, मैं रोवत रही के लागत रहा कि एकरे कुछ हइये नहीं बेचारी के। हाँ। तो ये दुनिया हो, दुनिया में ना बाज हो, बहुत कुछ करते हमें दुनिया। बाझे खाइए ना आए हैं दादा, जस बिलगाए तस में करें। अपने से का मतलब है? तब बहनी कहो। और है का के? का? पटरवा दे दियो, हमहू कहीं एक ठो। हे बहनी, हम दरवाजा बनवावे कत्ती लायन है, इतना पटरा है, बची तब ले जायो। मने दे दिए बो? हाँ, बची तो दे देबे, ले जायो। ठीक है, तब बताई दिहे, हम कोशिश करके दे दिहे, ठीक है? हाँ, ठीक है, दे दे। ठीक है, तब चलित है। चलो, हम चले हैं जुड़ाई छाँव में, कोई खड़ी का करब। अरे हाँ भैया, पैसवा आवे जो खतवा में, तब्बे तो दे पाई तुमका। अपने घर से कहाँ दिए बे यार? हाँ, हाँ, ठीक है, और का? प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हाल चाल है? ठीक है, अपने बतावा जाए। बढ़िया है। कैसे आज हमरे घरे चली आयो? बाबूलाल भैया गए रहे, तो विधवा पेंशन बनवा कह रहे। हाँ भाई, उनसे हम कहना कागज पत्तर ले आए तो बनवाई दिया। हाँ, तो 2 दिन होइ गया हमरे घरे ना आए, तो हम कहन हम ही ले जाई दे आई। कचुआए हैं, फोन फोन कोचे हैं। यह लिया जा, ये फोटोइया हुए। हाँ भाई, फोटोइया तो बहुत बेहतरीन है। ये आधरवा। ये आधरवा हुआ है? ये पासबुक का फोटो कॉपी हुआ। अच्छा, अच्छा। हाँ। एकर फोटो कॉपिया रहबे नहीं कि ना धरवा के? अरे ना, मुश्किल है, हम करवाए लेबे तब दे दे तुमका। ठीक है, अच्छा। ठीक, ठीक। तब जाए थे प्रधान जी, हाँ, करवाए दिया जाए। होई जाई, परेशान ना हो। बहुत परेशानी है। वो मोबाइल नंबरवा चाहत रहा। Mobile number? हाँ, एमे लिखो ना आई हो। तो लो लिख दी मोबाइलिया में। अपने में लिखो, लाओ हमरे में लिख दियो, लियो। बहिनी। का भे काकी? वाह देखो, प्रधनो के लगा बैठी, पता नहीं का बतवात ही, प्रधनो के नाहीं छोड़ी। अरे बहुत हरामिन है, काव कहे उन्हें, प्रधानो का ना छोड़ी है। हमें तो लागत है कि प्रधानो के साथे चक्कर है कौनो। अरे तो कौनो खाड़ा ना है, देखाता है कितना नीक से बैठी हैं, वहाँ आराम से गल्ला है। मने बड़ा छिनरा है कोई। छिनरा तो देखात है, देखे में वैसे लगता ही है। तो कहूँ नीक देखात है। अब जुग जमाना नाहीं रहि गया दादा। चलो, का वो देखा जात है अच्छी से। तो हम जाए थे प्रधान जी, हाँ। हाँ, सुनो, कहत रहेन। आज अतवार बाजार है, या लइ लियो पैसा और जाए कुछ ले आए बाजारी से, खाए पी लियो, आए। बहुत बहुत धन्यवाद प्रधान। अरे नाहीं दिक्कत है कौनो, धन्यवाद वाली कौन बात है, ई तो हमार फर्ज है। ठीक है, तब ठीक है, हम कमवा करवाई दे, परेशान ना हो। जल्दी करवाई दिया जाए। ठीक, ठीक, ठीक। देखो अम्मा, फोन वोन लगाए के हमरे लगे हमें परेशान ना करो, हम आए वाए ना पाई, ठीक है? जब तू हमरे दुख और सुख में ना खड़ी हुआ थी, तो हम कौन मुँह लगाए के आई? ना आए पाई हम, ठीक है? आज के बाद हमरे लगे फोन वोन ना करी तू। बहिनी। बैठो काकी। का हाल चाल है? ठीक है हाल चाल काकी, अपने बताओ। ठीक है हमरो। और दीदी ठीक है? ठीक है बहिनी। तो मने बढ़िया से रहत ही अब? बढ़िया से रही थे। हाँ। अब का कही काकी, आपन दुख हमेशा केहू के बताए से ना, दुनिया मजे ही लियत है। मने अब तो कोनो दिक्कत नहीं, अब तो आराम में रहत होबा। मने का कहा चाहत हो, कौन आराम करित है हम? ई कहा चाहत है कि मने अब तो कोनो चीज के कमी नहीं है। कमी हुई तो पूरा कइ देबू काकी? कमी तो नहीं देखात है कौनी वरिया से। तो मने तू का कहा चाहत हो? वह पूछी तो हम कहा का चाहत है, या देखी जौन था के कि सब्जी मांगे गए तोहरे खियाँ, तब तो कहू कि हमरे नाई है। तब हमरे नाई रहा, तब कहाँ दे दी? अरे खेतवा में काकी लाग रहा, झूठ ना लाग रहा बहिनी, लेकिन हमार लड़को नाई कमात रहा, वही खेतवे बल पर घरा चलत रहा, तब का करी तब बताओ? ठीक है, और का? हमरो जिंदगी कटी का फिर ना लौटी का ई सुख हमरे? अरे तो कटी काहे ना बहिनी, जब दुइ दुइ मर्दे कमाई खाती तो कटबे करी। का काकी कहत है, दुइ दुइ मर्दे के मतलब? हाँ। मतलब का कहा चाहत हो तू? बाबू ललवा के यहाँ राखत ही। क्या का? बाबू ललवा के यहाँ, प्रधान भैया के यहाँ बढ़िया रुपया दियत हैं, तहार ध्यान रखत है, हर एक चीज के फरमाइश पूरा करत है। काकी, कम से कम शर्म करो अपने आप के, ठीक है? कि कौनो मदद कइ दे तो खाली रखइब नाय होत है, तब से मदद करत है, ठीक है? एक बात बताई दी, अरे चली जाओ, कोई नहीं मदद करत है, सुनो, सुनो, तुका दिए हुए तो दियो, ना दिए हुए तो ना दियो, लेकिन हमरे ऊपर इल्जाम ना लगाओ, ठीक है? तब फ्री में के केकर मदद करत है, बताओ? प्रधान हुए गाँव का, तो वो ना मदद करी अपने गाँव गढ़ी के? और बाबूलाल हो गए प्रधान। बाबूलाल ना है, लेकिन वो समझत है कि इनके पास मजबूरी है, ठीक है? और आज के बाद ये कुल बात हमें कहूँ ना। खूब समझन की मजबूरी। नहीं, जाओ हमरे घर से। मदद करत जाओ हमरे घर से, ठीक है? दोबारा दिखाई ना पड़ी। यहाँ लक्षण लगाओ का जरूरत ना है आवे की। हाँ ना, जाओ। चल बहिनी, चला, देखो, देखो, उल्टा बोला। हाँ, उल्टा तो बोलता ही, क्यों मने कुछ कह दिए तो सभे जानत है। लक्षणवे लगाई थी, अपना दिए बूते ना है, दूसर केउ कह दिए तो का उल्टा सीधा कही है, आया है। आयु ना दोबारा हमरे घरे लौट के। प्रधान बतावत ना आयो तो बहन से कौन बात है? अरे यार, देखो, बात ऐसा है कि गांव में यहाँ बहुत लोग कहत है कि बाबूलाल अब की बीडीसी न लड़िहैं। लड़ब। ठीक, तो सपोर्ट हमार है। हाँ। पैसा जौन खर्चा होई, पैसा हम खर्चा करब, बाकी बीडीसी तुमका लड़े के है। हम जीतब प्रधान। हाँ, हाँ, तू साथ दिया रहो बस, हम जीतब। हाँ, हाँ, ठीक, ठीक। प्रधान जी, अब हम ना जी पाई। का होइगा? का होइगा भौजाई? अरे भैया, सब गलत गलत इल्जाम लगावत है हमरे ऊपर। गलत गलत इल्जाम? हाँ। कौने चीज के गलत इल्जाम? जौन तोरे लोग मदद कइ दिया तो। मतलब का कहत है, के हुए? मंथरा काकी हुए, पिपीरी के दुल्हनिया हुए, कहत ही दोनों जने के राखत ही, कौन पैसा के कमी है? बस, अब चुप रहो, चुप रहो, रो गाओ ना, हम फोन लगाई थे लागे। तो बड़ा अनरथ होन जात है प्रधान। हेलो, हाँ काकी, हमरे घरे आओ, इलाके तो 1 मिनट में यहाँ। हाँ, तत्काले पहुँचो, काम है तनी भर, आओ। आवत ही। आवे दो, ऐसा कोई नहीं। ऐसा बात कही के गई। बस तो अब आपन आंसू पोछ लियो, पोछ लेव आंसू आपन। तू रोए ना। बैठो, बैठो बस। का? का कहियो? का कहने हो? का कहियो कि हम राखी थे इन्हें, नहीं प्रधान राखा थे इन्हें? अरे भैया, देखे में ऐसा लागत। देखे में ऐसे लागत है काकी। हम्मे सुन लियो काकी, चुप रहो। एक बात हम्मे ई बताओ कि जब काका बीमार रहे, खटिया पे यहाँ परा रहे, ठीक है, तब गउँवा के आदमी और केउ कामे ना आवत रहा, बाबूलाल सुई दवाई करावे लइ जात रहे गोंडा, ठीक है, और प्रधान पैसा दियत रहे, तब हम तुहका राखत रहेन कि बाबूलाल तुहका राखत रहे? जवाब दियो का हम्मे तनी भर। भैया, मदद करत रहे वैसे। मदद करत रहे ना, तो वैसे मदद इनहू करा गा है, जौन आज तू लांछन लगावत ही। नहीं भैया। ये बताओ, तोहरे दवाई में हमरे सब इतना मदद किहन, तुहका राखत रहेन? नहीं। तब तू कैसे कही भाई? अरे भैया, गलती हो गा, माफ कर दो बहनी, अब आगे भी ना कहब। हाँ, तो ठीक है। देख लियो प्रधान, तुसे हम कहत नाहीं रहेन कि अगर मजबूर आदमी कोई होए और उनका मदद करबो तो आपन गाँव इतना हरामी है ना कि जान लो उल्टा सीधा लक्षण लगाई। और सुनो, सुन लियो काकी। हाँ। तहार और उनके खूंटी के दुलहिन, पिपहिरी। हाँ, पिपहिरी दुलहिनी से बैठत उठत है, ठीक है? उनके घरे जाए के, सुनो, उनके घरे जाए के उन्हों समझाई दियो कि आइंदा से ई बात ना कहिए कि बाबूलाल और खदियरू इन्हें राखत है। अरे प्रधान, तीन चक्कर उनके नैहरे हम लइके गए हैं भाई, इतना दूर दूर है, अन्हेरे अन्हेरे हम लइके गए हैं, तो उन्हें राखे रहे ना हम? नहीं भैया, ठीक। उनके मालिक 50 बाजी हमार मोटरसाइकिल मांग के ले गए हैं, कहिन कि प्रधान दियो अपन मोटरसाइकिल। हाँ, जाइत है ससुरार घूमे। तो प्रधान इसे दे दी ना, काहे कि प्रधान उन्हें राखे रहे ना। कहाँ भैया, झूठे छे। तोहरे सब गांव खाली घूम घूम पंचायत करत हो भाई, ठीक है? अगर कौनो मजबूर आदमी होए तो तोहरे सब झूठे बेइज्जत कर देबो। नहीं, समझाई दियो। सब्जी मांगे गए रहन, जौन नाई दिए रहे। अब चुप रहा, तू आपन आंसू पोंछ लियो, ना बोले जरूरत ना है। जाओ काकी जाओ, उन्हें समझाओ। ठीक। वो देखो। जौने मेहरारू के पास अगर मर्द ना है, घर में कोई कमाए खवाए वाला ना है प्रधान, वोके जिंदगी जान लो कि आजकल के समाज में हर लोग एकदम जियब मुहाल कर दिया। नहीं, नहीं, बस तू परेशान ना हो, सुनो सबके, करो अपने मन के। यह काने सुनो, यह काने निकाल दियो। का करी? बस परेशान ना हो। जाओ तू, जाओ। भौजाई, अब कोई हिम्मत ना है, जे कह दे, जे आपकी हम जान लियो, बाल डार, बाल। अभी मामला हम तक आई गए ना, तो परेशान ना हो, जाओ। ठीक। जाओ भौजाई, जाओ। हम निपट लिया। वो देखो, इतना क्रेडिट बनाए हैं, क्रेडिट खराब कर रही हो। समाज में हमरी बेइज्जत हो जाए प्रधान। सही कहा तू। मने मदद करब भी हमन के लिए दुश्वार हो जात। चलो ठीक है, कौनो बात नहीं प्रधान, हम हो जाइत है, मूड बहुत खराब हो गया। चलो, चलो।